यह करम दादा, हाँ, ये गया रहा खेत देखै, अबहीं तक ना दिखाई पड़े। अरे का करत हो? आय? आइ गया। अभी तक बैठी नहीं हो, ई सरसवा नहीं भर पाई। ई सरसवा अभी तक पसारे हो, तोहार सरसों नहीं सुखान, कौनी जून लइके जाब तेल पेरावा? अरे अउता खन बहुत काम तुका देखाए लागत है, का करिया देखो। हाँ, बोरिवा तनी भर फाट रही, तो हम कहला उतई भर सी देई, ओकरे बाद भरीत है, तोरे आग लाग है। बहुत जा रहा हो तू। अब का भा, अभी सौता परा है, पहुड़े है सबे घर भर, पहुड़े है। अरे, अब जाना थो रहा दियो, का ठानी ले बिया हो। पहुड़े बैठे हैं, का करें उनका सबका, कवन चिंता फिकिर है, काहे उनका सबका नाव लिया थो दादा तू? नहीं, बहुत ठीक, बहुत ठीक, पहुड़े दियो। कल गोड़ धोया आई हम, गोड़ धोया आई था। अरे दादा, कवन मियर हौ सिरिया आई गयो। अरे चप्पल पहिन लियो तब गोड़ धो। ऐसे जाई थे धोवे हम। चप्पल काल्हिन से गायब है, हमार मिलते ही नहीं है। पता नहीं बड़े दिन पहिर के कहूँ गए, घेरवा आए गाँव। ताश वाश खेले के चक्कर में, दो माझिल जने लइ गए जाओ, सांझिल जने लइ गए, दो छोट जने लइ गए। हम यक्कौ लड़कियन से तोरे कहा कि लइ जाओ अपने बाप का चप्पल हेरवाए आओ, यक्कौ जन से कहा? तू आपन कौनो सर सामान जौन रही, तुम जो गिस्ता सुना धरबाओ। कहूँ हियाँ निकार देबो, कहूँ हुआँ निकार देबो, कहूँ हुआँ परा रही, कहूँ हुआँ परा रही, तो लड़के आपन पहिर के गाँव में लइके जाबे करी। पता नहीं के लइके गए हैं हमार चप्पल, वो पहिर के गाँव में कहूँ हेरवाए। हमका लागत है ठनाए लेबे हो तू। हाँ, ठनाए लेबे हो, सबे टीवी चलाए देखत है, कोई मोबाइल चलाए देखत है, अब तोहार मामला सुनी है। अब्बे होई जाई दादा, अब्बे संझा भरे होई जाई। खेते पाते गए ना, हम सोचा कि तै गोड़ धोई लेई, वह जात रहे, टोक दियो। काहे गोड़ धोवे जात है? चप्पल पहिन लियो तब धोऊ, चप्पल पहिन लियो तब धोऊ। वो चप्पल तब तो गायब होइगा। अब हमार कौनो चीज तू ठीक से उठाई नहीं धर। हम तो तोहार एक एक सामान उठाए उठाए धरी थे दिन भर, आय करी कि कौनो और काम। ऐसे हमार अंगौछा का उठो खराब होई गए। ये सबे अंगौछा आपन ले ले हैं और मुंह बांध के लेके जइहें गाँव कहूँ बैठे गायब कहीं। खेते लेके जइहें हुआँ कहूँ टांग जइहें। अरे, जौने दिन अपने कमाई के बल पर इनका सबका लिए खोई, वही दिन देखो का होई। हम कहीं ता कुछ ना बोला। एक काम करो, हाँ, यह का तू भर दियो सरसोईवा, हाँ, जाई हम पेराई लाई जा। पेराई लाओ, धई दियो घर मा। सब बनाए बनाए पकौड़ी बरिया खाए, पकौड़ी बरिया खाए दादा, उन्हीं सबके खातिर तू अतरा अतरा परेशान हो। दुइ दिन से तू का जैसे तेल चुक जाई तैसे तू ना दिले बाऊ। लाओ सरसइवा, धोई नाई सरसइवा, पछोरी नाई सरसइवा, दई दियो पेराई लाई। घर मा धई देई। लीला ही सब है बनाए बनाए। ऐसे तई चले जाई। हाँ, देख आई जाए। देख आई जाए, पानी खेते में यहाँ लगाया है ना। हाँ, देखे अगर ये खेते में भरी गा हो तो दूसरे खेते में काट आई जाए। यहाँ हम ही करबे। अब तू खेते जात हो, गयो घंटा 2 घंटा खातिर दादा, बाद में देख लिहो, हम भर देई, पहिले जाओ, जौन करावे के कराए लाओ, ओकरे बाद जाओ खेते में देख लिहो। हमका लागत है, उ खेत भरी गा होई, दूसरे खेते में काट के आई थे, तब तक की सरसों भर दियो, भर दियो, ओकरे बाद लेके जाई फिर आए लाई। जाओ, जाओ, देख आओ, जल्दी लौट आयो, कहूँ मामला ना करे लाग्यो दादा। हाँ, जाई। मामला ना करे लाग्यो। अरे बीए पास आई, जब से घर मा पतोहिया, बीए पास आई, जब से घर मा पतोहिया, ऊ त इंग्लिश मा बोले का है, सबसे हाय हेलो नक्शा मारती है, मारती है। बीए पास आई जब से घर मा पतोहिया। गौनई गावत हो तू, हमका देख के तू गौनई गावत। ई बिल्कुल ना सोचियो। अरे मनवा आई गा, ऐसे गाय दी। मुँह ना बनाओ, हम सब जानित। हम कहबे तो कहबो कि कनौलाल गलत कहत है, लेकिन हम गलत नहीं कहित है। हाँ, हाँ, आज तक हम कौनो बात गलत नहीं कहा। बार बियाह गवन नहीं भवा। हाँ, नहीं हमसे बस ज्यादा उम्र के छोटाई बड़ाई नहीं है। अब तक तोरो घर में आई जाती, जे हमरा घर में आई है। पढ़ी लिखी नारी घर के उजियारी। हाँ। एका कहा करत रहो, देख लियो। पढ़ी लिखी तो हइये है। देखो वा साहब, पढ़ब लिखब बुरी बात नहीं है, पढ़ाई लिखाई बहुत जरूरी है। हमार समय खराब है तो तोहरे अस मुँह, हाँ, मुँह बनावत हो तू, तू मुँह बनावत हो, गौनई गावत हो हमका दिया। तू का सबका बझाए डारी है अबू। हाँ, अरे दादा, वही दिन पंचायत में हमका बुलायो, घर से बहिरे निकल के हमरे सामने मुँह खोल ठाड़ होई गए हो। का? हाँ। अरे दादा, मूड़ पकाए ठाड़ भयो, कही जिनका घर भरे बझाए तब दम लिया दादा। अच्छा। हम तो थर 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 काँपे लागेन। हम कहा, "निकल लियो, कनौलाल, निकरो, हम चला। हमरे पूत तूका बला ले गए रहा। हम तो चाहता नहीं है तोरे आज मनई हमरे द्वारे पावे। हम तो चाहता ही नहीं। ए, बुरा ना मानो हमरे बात का, तोरे पूत मेहरा नंबर 1 है। हाँ, वो जानत हो का करत है? वो चुगली चाई करत है। तोरे मेहरारू अगर कुछ कह दीन तो तोरे पूत जात है मेहरुआ से बतावत है। उनके मेहरुआ कुछ कह दीन तो भाई तोरे मेहरारू से बतावत है। वो सास पतोहू का दिन भर लड़ावत है, कुछ और नहीं करत है। हाँ। ये जैसा कौनो मामला होई गाँव ते के ऊपर ये गौनई बनई है, गौनई बनाए के बिरई है, मटकई है, चमकई है, ताना मरी है। हे, सभे समझत है, तू ही समझदार नहीं है। हाँ, बैठ के तख्ता पे है पहुड़ के, अपने द्वारे तू का पहुड़े भसोट नहीं है। हाँ, दोसरे के मुहारे काय के नीमी नीचे पहुड़ो, पहुड़ो। का करो, तोहरे द्वारे रही नहीं गए एको बिरवा, सब बेच खाई। अगर सही से ना रहियो तो बाहर ही जाबो, बाहर ही जाबो, वहाँ कोनो गलत राय कही थे हम। हाँ। हमार ठीक हुआ चाहे ना ठीक हुआ, तू हमार ठीक कह देबो, तू हमार ठीक कह देबो कनौलाल भाई। वो हमारा ही के बात करे कनौलाल से, देखा था। तू ऐसा ही मौका देख चौका मारिया हो, ठीक है, कह लियो पटीदारी वाली। एक दिन समय हमारा आई, हाँ? तब पूछब तुमसे, तब पूछब कि भाई हो, अब का भवा? पूछब। हमार नाम है कनौलाल, और हमसे मुंह ना बनाओ। हमका काहे बोल करियो तू? हम तुसे पूछा चाहित, हम नीक नीक जात रहन, हम तुका गौनई सुना जैसे तैसे हमार दिया पूरा हियाँ से बड़ा है, हियाँ जाए बुतान कि हाँ, तू यह लायक होइ गयो हो कनौलाल भाई कि तू चिढ़ावत हो हमका? हम का करे ताना मारब दादा? हाँ, और हमरे ताना मारे तोहार का बिगड़ जाई? तोहार तो पहिले से बिगड़ा है। ले, द्वारे पर गोबर परा है, उठ के नाई बहाए पाए हो, दूसरे के बिचकावत हो, गरियावत। हाँ, गौनई गावत। सुना, ऐठो ना हमसे, अब पंचायत में हमका बुलायो ना, हाँ? चाहे जाओ तोरे घरे आफत आई जाए, हमका बुलावे ना आयो। आपन भल मनसाहत चाहे हो तो। हम तुका नाई बुलाई थे, पूत हमरे बुलाई ले गए रहा। जाओ, जाओ, गलती किया तुका बुलाई लिया। हमार खराब है तो तोहरे आँख में नहीं कहत है। एक दिन हमार ठीक हो जाई तब हम तुमसे पूछब। और अभी कौनो बहुत ज्यादा खराब नाई है, कौनो बहुत खराब होइगा हुआ है। अबे तुमसे ठीक। मनवा उछल ना जाओ, मनवा गाँव में रहो, मनवा उजर जाओ, जाओ। हे भाई, कहूँ ना कहूँ हमहूँ दाँव खेलब। हाँ, दाँव खेल जाब। देख लिहो तोहरा साथे हम का करब। अरे कहा है कि साड़ी हम ना पहिनब, सूट हमें सिलवावो हो, चूल्हा पर ना खाब बनाइब, सिलेंडर मगवावो हो। चूल्हा पर ना खाब बनाइब, सिलेंडर मगवावो हो। बोले हम होई बड़े बाप केरी बिटिया, बोले हम होई बड़े बाप केरे बिटिया। ऊ त इंग्लिश मा बोले, कहे सबसे हाय हल्लो नक्शा मारती है, मारती है।